भैया मेरे, राखी के बंधन को ना भुलाना, भैया मेरे, अपनी बहन को ना भुलाना। यह देखो हियाँ, अबहिन सौतै पड़ा है। कहेउ कि सुबेरे उठ जाबे, सुबेरहिन उठ के लीप पोत डारब, अब बूढ़ा भरे के बनाए बनाए दियबे, आ सब काम खतम कइके अब सुबेरहिन निकर जाबे, लइके चले क है रक्षाबंधन भैया के ताईं। तौन अबहिन हियाँ सौतै डारे हैं, लड़िया ढकेले रहत हिन, रतिया भर जौन दुपहरिया ले सूतत हे। झिनकू के बप्पा, ए झिनकू के बप्पा, उठते नहीं? उठ जाओ अब, नहीं खौलते पानी डारब वही तोरे खोपड़ी पे। हाँ, अबहिन ले सौतै हैं। ए भगवान, सब हमार भारू एकदम सब भारू कई दिया था, जवन मेहरारू मिल गए बाटे दादा। यह मेहरारू ले तो भगवान नवे मेहरारू दिए होतिन तबउ ठीक रहा, हम रंडुए ठीक रहे हैं। हम कहत हई उठ जाओ, उठ जाओ झिनकू के बप्पा, हम जानत हई तू सौते सौते में बड़बड़ात हौ। हम तुका ही के मारा सजहिन बताए दिहे रहे हैं कि हमका रक्षाबंधन करावे लइके चले का है। अब उठ जाओ, अब रिस ना लगवाओ, यही के मारा संझक बताए दिहे रहे हम। थियो बहिनी लोग, देखत हियो, जवन आदमी हुवत हिन ना, इनके सबन का बस बहुत नाई नींद आवत है। और जैसे कहूँ कहि दियो ना कि हमका हुआँ जाए का बाटे, त इहे जान ले एतना नींद आवत है, एतना नींद आवत है ना, उठइन के नाई मन करत है। हाँ, ए सबन का इहे ढैना हमका नीक नाई लागत है। ई जवन लीला रचत हिन ना, ई हमका बिल्कुल पसंद नाई बाटे। लेकिन काव करी, हमहू तो करमवा के फुटही रहन ना, तो का करी? हियाँ से लइके बीकापुर ले घूमा करिहें चौराहा चौराहा, हियाँ से हुआँ, हुआँ से हुआँ, मार लइके घोड़े घूमा करिहें। कहूँ इधर गाड़ी, कहूँ उधर साइकिल, कहूँ इधर गाड़ी, कहूँ उधर साइकिल। आ जब आज सुन लिहे हमका जाए का है ना, त इनके नींद नहीं पूरा हुअत है। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, हमहू चलबे मामा खियाँ। ए कल्लू बेटवा, मामा खियाँ त तू तब जाबो ना, जब तहार बड़के बप्पा उठिहें। देखत हो कैसे टांग पसारे सुतत हैं, अबहिन तक इनके उठइन के नहीं जून हुअत है, तो कैसे जाबो तू मामा खियाँ? केकरे साथे, के लइके जाई? बड़की अम्मा, तू चिंता ना करब, वहू के जुगाड़ हम हेर लिहे हई। हइये देखो, पटाखा लइके आ हई। अब अब्बे धरब बड़के बप्पा खटिया के नीचे, अब दगाई दियब धाँय धाँय, धुस्स से उठिहें। हाँ? अरे रख, रख बेटवा कल्लू, तै तो बहुत बढ़िया जुगाड़ हेर लिहे हई, रख दे। हमहू कब से जगावत जगावत एकदम परेशान होइ गए। रख दे, रख दे बच्चा, रख, रख, जल्दी से उठाए। हाँ, दगाओ, दगाओ कल्लू बेटवा, दगाओ जल्दी से। अब्बे देखो कैसे उठ जइहें। अरे अब बड़की माई रुक जा, रुक जा, बचिसिया छुआवत है, रुक जा। अरे दादा रे, ई कौन पड़ाका उड़ाका दगा दिस का दादा, जर गएन गोड़वा मा। अरे दैया रे। अरे मोटकी, ई त पड़ाकवा लगाइसी का? आय? बताओ। अरे त का करी, अतनी देर से तुका जगावत हई, जब तू उठते ना आया तो हम पंचा का इहे जुगाड़ आए, तो इहे जुगाड़ लगाए लिहो, कलुआ जलाइसी पड़कवा। मोटकी, अगर ये अब्बे हम जर वर जाते तब, हैं? इहे कुल जुगाड़ लगावत हिस ते, हमका बरहिन बुतवहिन वाला। मोटकी, जब तोका हम बताए दिहे रहे हैं कि 2-4 दिन के छुट्टी चलत है इहे त्योहार के, और हमका सोवे दियो, आराम करे दियो, फिर 2-4 दिन मा हमका काम धंधा पे जाए पड़ जाई, और हमका नींद भर के सोवे दियो, तो तोका सोवत ही तो तोरे जलन फील होत है, हैं? हमका सोवे नाहीं देतू तू तमीज से। ओ झिनकू के बप्पा, अबहिन कलिया रतिया हम काव कहे रहे हैं? काव कहे रहे हम, तू भुलाए गया का? कहे रही, काव कहे रही, ते हम भुलाए गए। सजहिन का तुहका बताए दिहे रहूं कि हमका सुबरहिन ताइन कुछ सामान लाए के हमका दे दियो, हमका जाए का है अपने भैया के राखी बांधे, तो तू अबहिन तक सोई के नहीं उठत हा। का सामान लावे का है तुमका? कवन सामान लावे का है? चलो वहीं अपन मार्केट में ले लिहू जवन सामान लेक होए, और जितना खर्चा लागी ओका बताए दिहो अबहिन का का लिए का है तुमका। का लिए का है का? और 5-6 ठो रक्षाबंधन लिए का है, और 6-7 किलो, 1-1 किलो के काजू कतली लिए का है, 6-7 डब्बा के, और का लिए का है? हाँ, हमरे भतीजन के ताई ना के एक सेट कपड़ा खरीदे का है, इहो बताए दीत है, नहीं फिर हुआँ बाजार में जाई त हुआँ नौटंकी करे लागो। ए मोटकी, भाई तो तोरे एक ही है, तो चार पाँच ठी काव करबी रक्षाबंधन? क्या? हमरे भैया एक ठी बाय, लेकिन हमरे चाचा के जौन गेदहरवे हैं, हमरे चाचा के दू ठो बेटवा हैं, आ दू ठो छोटकी चाची के बेटवा हैं, तो हमका लागी ना सामान। ए भगवान, अतना खर्चा। चलो, बहुत ज्यादा खर्चा नहीं है, ठीक है? हाँ, हुआँ बतावत हो। हाँ, चलो तैयार होइ जा, साइकिल वाइकिल देख लियो आपन, अंचर पंचर, जब तुका कहूँ जाए के रहा तो तोहरा बहुत पंचर होइ जात है साइकिल, है नहीं तो, और नहीं तो दिक्कत हुए कौनो, तो सुखे भैया के स्प्लेंडर मांग लियो। स्प्लेंडर काव करब मांग के, वो तलव खर्चा, अतना खर्चा ही तो पहिले ही न गिनाए दिहे हो। सब हम नहीं जानी थी, ठीक है? देख लियो अपने हिसाब से व्यवस्था बनाई लियो। जाओ अब तैयार हो, यहीं बोरा अस खड़ी ना रहो। के बप्पा, हमहू चलबे मामा खिया। काव करे चलबो, हैं? एक तो वैसे ही बोरा अस के लादे के पड़ी पीछे, आ तुहू को ही में बीचे में ढोए के बैठाए के लइके चली। हम नाहीं जाबो अब लइके, ठीक है? हमका अपने मेहरारू के साथे जाए दियो। कहो, बोरा अस के? हम तुका बोरा नजर आवत है का? अच्छा जाओ, तैयार हो जल्दी से, ठीक है? नाहीं तब चलती हम फिर से सोए जाबे। कि बड़के बप्पा सोए जइहें तब की दुइ तीन गोला धई देबे। चल रे कलुआ, चल तैयार हो जा, तू हमरे साथे चलिस। अरे भैया बाबू लोग, ये त्योहारन से तो जू कचाए गया है, सोए के नाहीं मिलत है ढंग से कि नींद भर के सोए जाओ सार। जब 2 दिन का छुट्टी होत है, तो त्योहार वही में नकचान रहे, तो मेहरारू के लइके जाओ, और जब नाहीं तो दिन भर ड्यूटी करो, यहर से वहर, वहर से वहर। हम कहें कि कलुआ का लइ लिए साथे, हैं, बैठ जात तो का जनी का इनका होई जात बीचे मनी। तहरा होई के बेचारा मामा मामा कब के करे रहा है, हैं, मने रोते होई घरे अबहिन तक का। त का करी मोटकना, कहा तुमका बैठाए ली, कहा कलुआ का बैठाए ली, हैं, हियाँ ऐसे ही हमार जू भारू भया है। अच्छा हे झिनकू के पप्पा, जहाँ देखेउ ना स्टैंडर्ड दुकान है मिठाई उठाई के, वहीं रोक दिहो, काहे कि हमार भैया सब नौकरी चाकरी वाले हैं, सब स्टैंडर्ड स्टैंडर्ड हैं। हाँ, जहाँ तनी देखेउ ढंग के दुकान है बढ़िया स्टैंडर्ड वाला, वीआईपी वाला, वहीं रोक दिहो, वहीं से मिठाई लेबे, काजू कतली लेबे। हमरे भैया का ऐसा तैसा मिठाई नहीं पसंद आवत है, उनका काजू कतली अच्छा लागत है, उहे लेके जाबे हम। रेढ़ी ओढ़ी पर से मिठाई लेके नहीं जाबे, नहीं तो ये कहिहैं हमार जीजी पता नहीं का लेके आए गए हैं। हाँ, तनी जौन ढंग के दुकान होई वहीं पे रोक्यो। हाँ, ठीक है, झिनकू के बप्पा, वहीं से मिठाई लेके जाबे। ए तो झिनकू के अम्मी, कहूँ रुक जाते, रेढ़ी ओढ़ी पर से ले लेते मिठाई, तनी सस्ते में पड़ जात। वैसे ही एक तो तू का पाँच डब्बा चाही, हैं, तो रेढ़ी ओढ़ी पर से ले लेते, तनी पैसा वैसा बच जात। अरे यही बात पर गुस्सा लागत हमका झिनकू के बप्पा, हैं? तुमका एक नहीं हजार दाईं बताए हैं कि हमार भैया जितना जने हैं, सब ही स्टैंडर्ड हैं, सब सरकारी सर्विस वाले हैं, हैं? तो तोके समझ में नहीं आवत है, रेढ़ी पर से मिठाई लेके जइहैं। ए, उहे कहावत, हगे के गांड़ नहीं लीले का बेल, हैं? मिले के 5 रुपया लेके जाओ 50,000 रुपया लेके। ज्यादा बकवास आवत है, हैं? ज्यादा बकवास हमसे नहीं करो, ठीक है? अरे मोटकनो, तुका तो खुद ही समझे के चाही कि तोहार मनसेधू इतना मजदूरी धतूरी करता है और चार पैसा सस्ता लेके जाओ तो चार पैसा बच जाई, हैं? तो तुमका चाही काजू कतली, बर्फी, पेड़ा। हमका पता है कि तुम्हारे भैया एको रुपया देतिन नहीं हाथे पे, रखतिन नहीं। बस चाहे ई त्योहार होए, चाहे ऊ त्योहार है, कबो भैया दूज तो कबो रक्षाबंधन तो कबो कौनो त्योहार, कबो कौनो त्योहार, तोहार खर्चा खइयब रहत है, मिले का 1 रुपया नहीं रहत, फूटी कौड़ी नहीं मिले का रहत है। काहे के सरकारी नौकरी वाले हैं सब, और दे का सिर्फ उहे 50 रुपल्ली, 100 रुपल्ली, तो का फायदा? और लेके जाबू काजू कतली, कहूँ कुछ, कहूँ कुछ, तो इतना रुपया हमरे लगे नहीं बाढ़ा है, ठीक है? हम मजदूरी धजदूरी करे वाले मनई हैं, इतने रुपया वाले हैं तो 1000-500 रुपया दे दिया करें अवाई जवाई में। सारे का एक ठी स्कूटर मांगे रहे हैं, तोहरे भाई के निकरा नहीं, और चली हो काजू कतली लेके। का करे हमार भैवा, का करे? हमरे भैवा के दू दू ठो के डहरा हैं, आ स्कूल आवत जात हिन, तो तू का स्कूटी दे दिए? स्कूटी नहीं, स्प्लेंडर दे दिए। अपने कमाई में जब जुरे, तो लिहो, ठीक है? तो अपने भैया से कह दिया करो कि वही काजू कतली खरीद के खा लिया करें, ऑर्डर न लगावा करें कि जीजी तू एका खराब लेके आहू, एका नीक लेके आहू, ठीक है? ले झिनकू के बप्पा, ज्यादा बोलो जिन, हम बताई दी थी पहले तू का। हाँ, मनई धारन चलाओ तो चलाओ, नहीं तो ई पर से कूद जाबे। हमका तो पता है झिनकू के बप्पा कि मने हम पावे खातिर थोड़ी नहीं जाई थी, हम जाती रक्षाबंधन मनावे, अपने भैया के रक्षाबंधन बांधे कि पावे खातिर जाई थी। तो ज्यादा दो चरपन वाली बात नहीं करा करो, ठीक है? उनका नहीं दिए थी तो नहीं दिए, हमका शौक है तो हम लेके जाई थी। तो तुमका तो पता है ना कि हम मजदूरी करे, धतूरी करे वाले मनई है, तो हम अपने औकात से चलब ना, हैं? तुम्हारा भैया सरकारी हैं तो सरकारी रहें, तुम अपने औकात से रहें, हम अपनी औकात से रही। तुमका तो पता है एक एक रुपया हम जुहाए जुगताए के अपना घर के खर्चा चलाई थी, तो ओमे तू ओमे नौटंकी लगाओ थू, काजू कतली लेके चलो, बर्फी लेके चलो, पेड़ा लेके चलो, तो ई हमरे बस के नहीं है, ठीक है? अपन ही औकात से चलब, तोहार भैया अपन ही औकात से चलिहैं, हैं? जितना हम चला करी, तो उतना हमका चले दिया करो। अरे, सड़ी गली मिठाई लेके जाए का इरादा है का? हम सड़ी गली मिठाई नहीं लेके जाबे। नहीं मोटकनौ, हमारी इरादा नहीं है सड़ी गली मिठाई लेके जाए का, तू समझत नहीं हो। हमार कहे के मतलब यह है कि 1-1 किलो के जलेबी ये पाँच पन्नी में बंधवाए ले, और एकरी बाद में अपने भैया के रक्षाबंधन बांध दू, 1-1 किलो जलेबी थमाए दू। यही बात पे हमका गुस्सा लागत है। हमार सभै बहिनी अइहैं और एक से एक बढ़ के मिठाई लेके अइहैं स्टैंडर्ड स्टैंडर्ड, आ तू बताओ तो हम जलेबी लेके जाई, हैं? वो बेइज्जती कराए दी अपन। सब बहिनी हमार नीक नीक जलेबी लेके अइहैं, हम लेके जाई जलेबी? जलेबी उलेबी हम नहीं लेके जाब, ठीक है कि नहीं? कौनो इज्जतिये नहीं रहि जाए हमरे नैहरे में। तो मोटका, वैसे ही हमार कौन इज्जत है हमरे ससुरारी में, हैं? जौन जलेबी लेके जाब तो इज्जत कम होइ जाई। हाली चलाओ, जल्दी जल्दी चलाओ, देखो मिठाई के दुकान देखात है, चल के वहीं से ले लियो मिठाई उठाई, ठीक है? और रक्षा बंधन वहीं से लेके अपने भैया के लेके चला बांधब, बताइ देत है।